तो भैया, आपका यूट्यूब चैनल में स्वागत है। भैया, हम पहाड़िया इलाका में आइल बानी। वो हमारे सरदार वो खींच रहे हैं फोटो, सेल्फी ले रहे हैं भैया। अब चलते हैं, हमहू सेल्फी लिए। देखत हा भैया, बड़ा ऊंच पहाड़ है, ए पे चढ़ब आसान ना है ना। हर जगह चढ़ब तो आसान है, लेकिन कैसी बात ना है ना। इंसान ऐसा है कि यह है कि कहूँ भी चढ़ सकत है। हाँ भैया, वो हार ना मानत, जैसे कि हम भैया, वायरल ना होता वीडियो तब वो हार ना मानत ही, गचा गच डालत ही। कोनो टेंशन ना ले। रुका भाई, चली वीडियो वीडियो देखी बना, अरे सेल्फी वेल्फी लेता हाँ भैया, चली देखी। ओ चढ़ो पहाड़ पे, करे आवा चला तोहके घुमा दी पहाड़िया पे, लेके चली पिकनिक मनावल जाई पहाड़ी इलाका में। वह देखा बैठ गए भैया, आवा लइके चली तोहके पहाड़ के इलाका में पिकनिक मनावा जाए। रुका भैया से कुछ पूछी नहीं जाए। और भैया, पहाड़ी इलाका में बैठा कैसे मजा आवत है? अरे भैया, बड़ी मजा आवत है, ठंडी ठंडी हवा है, ये तो घूमे के बहुत आनंद है। अरे बस देखा भैया, शादी नई नई होइ जाए और एक ठी फार्चूनर स्कॉर्पियो रहा है, वही में बैठा ले चल पड़े पल्ली तान ले और वही पहाड़े पे चढ़ जाए। घुमावे बड़ा बड़ा पहाड़ है, उधर सामने देखो कितने बड़े बड़े पहाड़ हैं। अरे उ तो दूर दूर तक है भैया, बहुत पहाड़ है। देखत हा डंफर अम्फर चलत हा धुआंधार, या दहाड़त है भैया। हमरे सबका ट्रक ड्राइवर है भैया, कहूँ भी जा सकी थी। या सेल्फी लेत है, ये चढ़ जाई ऊपरा का, चली ऊपरा आओ। हाँ चलो भैया, हम जाते हैं दौड़त दौड़त आवत है, आवत है तो फोटो खींचवाएं। ओहो भैया, ऐसे वीडियो बना रहा, देखत ही का। अरे भाई, बहुत ऊंचा है भैया, चढ़ा चला चला। देखत हा भैया, बहुत ऊंचा है। अरे भाई, कितना ऊंचा है यार, जौन चढ़त ना मानत है। अब ऊ का है हो, चले, चलक तो चला जाते ही भैया, अब ऊ का है। देखत हा, वाह, नगीचे कितना दूर होइ गए, देखत हा, बहुत ऊंच ऊंच पहाड़ है भैया। चढ़ब आसान बात ना है ना, पहाड़े में पसीना छूट जाता है। यह देखा भैया, अबे बहुत चढ़े का है, चढ़ब ना भैया, चलते ही अब वो सीमेंट बस्सी ला दे भाई। यहाँ पहाड़ या गिट्टी सिट्टी सब यहीं पर होता भैया, देखत है दूर दूर तक। वाह भाई साहब, गड़िया लइके चला जा रहा है। रास्ता बनी है ना, कहाँ खड़ा है? वाह खड़ा है। हमारे ड्राइवर कहाँ गए? देखा ना है ना भाई, हम ना चढ़ब भाई। वाह बा, सीमेंट के पलाना रे, को भुलाई, रुका देखात है ना। ए, ओ है भाई लोग, सीमेंट का प्लांट वहाँ है, वो दिखाई दे रहा होगा थोड़ थोड़। तो वहाँ पर अभी जाएंगे हम लोग, सीमेंट भरेंगे, उसके बाद घर वापस हो जाएंगे अपने सुल्तानपुर के पोस्ट कुड़वार, वहाँ पर चल देंगे। हाय हाय भैया, हम तो शादी करब तो भैया लइके पिकनिक मनावे पहाड़ पे निकल पड़ब। अबे भैया, बहुत बहुत अच्छा अच्छा पहाड़ है, लेकिन ई तो खचाड़िया जगह पवा ही, लेकिन बहुत खतरनाक पहाड़ इलाका है। हुआँ जाए लायक, जहाँ मंदिर वंदिर होए। वह हरिया देखिन भाई, बहुत लौंडिया आई रही, पूछा ना, हुआँ पिकनिक मनावे लायक है। अब टेंशन ना है ना भाई, जा खूब पैसा कमा ली, खूब पैसा होइ जाए, तो ओकरे बाद।